को दीदी? का हो? तहार लड़कवन स्कूले गल हन का? अरे तब का बहिनी स्कूले न जइहैं? चला भा, तोहार लड़का छोट छोट है ना। हाँ। उन्हने स्कूल बंद है 1 से लेके 8 तक। हाँ। हमार तो बड़ा बा, कुल 9 से बंद ना बा, 9 से लेके बीए उए तक कुल लड़कन के स्कूल खुलल बा। हमार स्कूले गल बा, जाड़ा पाला में तोही के आराम बाटे। हाँ, का करबू, शीतलहरी के छुट्टी दे दे हैं जानू, 15 दिन तक। छूट है ना, यही से दे देले हन। हमने के छुट्टी है, हमने के सवेरे उठ के टिफिन बनावा, उन्हने के जगावा, ड्रेस द, ई द, ऊ द, हम एकदम उबिया जइला करते करते। का करबू, ठंडिया, बिस्तरा में से उठे के मना नाहीं कहत, काम करे के बतिये छोड़ा। का करू, मजबूरी हमें उठा के पड़ाला। हाँ, ऐसन मन कहा था खाली बिछौना में सुता रहे बस, और कौनो काम नहीं करे। सही कहलू। नहीं केहू कइ के देवे वाला रहे, अपन मुँह देख खाए ले, खाए ले। अरे, घरे ए भौजाई, ए। का हो? अरे, हमरे मेहरुआ के पता नहीं का हो गल, उ रतिया भर चिल्लात रहा, उठ उठ भागत हियो। हैं? चल, तनी सब जने चलतू, देखतू का भयल। तबीयत खराब हो का? नहीं, नहीं, उठ उठ बार बार होए, नदीवा ओरी भागत रहा है। नदी ओरी भागत रही? हाँ, दो तीन बार पकड़ के लेके अइली है। और कुछ बोलत बालत नहीं रही? नहीं, चिल्लात रही, ऐसे मुड़िया उड़िया नचावत रहल मार। लगत भूत धइले का दीदी? ऐसे ऐसे मुड़ी नचावत। ओ, जब मुड़ी नचावत भागा तब मैटर उहे है। हाँ, हो ना? हैं? हाँ, उहे मैटर। तुम लोग के केहू जान पहचान में हो तो बतावा। लिया चली देखाई उखाई। नाही, जौन तोहार छोटकी बहिनिया लेके गइल, पता नहीं का, बता दो, जहाँ अपनी बहिनिया, तोहार बहिनिया ठीक हो गइल जौन। अरे वो कहाँ गए रही, कहाँ गए रही? हाँ, उ जवन एके बाबा हैं, बताई? उ जो नमक का लेऊ बीर। हाँ, लेऊ बीर। अच्छा, लेऊ बीर। बीर बाबा के नाम से बहुत फेमस है। तू चला जा, बाजार डकबा, जैसे चौराहे आए, चौराहा से अंदर घुसबा, वहीं पूछ लेबा, लेऊ बीर बाबा घर कवन है, वहीं बताए देही, पहुँच जाबा। और बहुत बढ़िया इलाज होइ जाए, जान ला। एकदम सीधा रास्ता। भूत हो, चाहे बैताल हो, चाहे चुरैन हो, चाहे चंडालिन हो, चाहे जवन कुछ हो, जो कुछ भी हो, सब जरा के एकदम साफ। अच्छा। हाँ, और कतौ जाए जरूरत नाई बाटे। तो रच के चली जा तू, हमें मौका नाई बाटे, जान, चली जा। अब देखा, दुखे मुसीबत में केहू के साथ दे दे, बड़ा नेक काम होत। चला, ठीक, अच्छा, हम जात हईला। हाँ। हमार लड़को नहीं है, तो इसका दे, तोहार मम्मी आ जइहैं एक दू घंटा में। ठीक है, ठीक है, बता दे भाई, बता दे। चला, ठीक है। चली, चला, चला, रच के चली जा। चला। बतावा, अब इनके मेहरारू भूत धइले है। अबहीं तक त छिनरइये करत रही, अब भूत धइले है। जैसे ये बाटे, वैसे इनकर मेहरारू बाटे। चला, हमार का, हम तो बताए दे, नेकी करे के चाहे, बताए दे, जाए चाहे जिन जाए। जइहें तो भाई, चाहे छिनरई वाला भूत हो, चाहे ओझाई वाला भूत हो, जवन कुछ हो, उ लेऊ बीर है ना, कुल सही कइ देइहें। जा, जा, चली जा। सरवा ऐसे चलत रहे तो हमें लगत हो ना, बंद कइके बम्बई जाए के होई। एको ग्राहक सराहक आवत ना है, ओझाई सोझाई कुल बंद करे के पड़े। का कहा है सरवा? अरे बाबा। हाँ, का? आय, तोहाँ तो रहरी रहरी खोजत खोजत देखत त गोड़ एकदम अथुआ होइए। अरे तो का हम रहरी में जाती, हम घरे दुआरे है अपने। का भा, का बात से चला है? बाबा, बात से चले है ना हाँ। कि हमरे लड़िका ना होत है। लड़िका ना होत है? ना। ओहो यार, अबे तक तो हम सुने रहे मेहरारू के लइका होत हन, तोहरे कैसन लइका ना होत हन? बाबा, हमरे लड़िका होते ना। हाँ, लइका ना होते, थोड़ा देखी। ओहो, इतना हाथ गाड़ी चलाया, कहाँ से लइका होए? हाँ? हट, राजू नहीं तो एकदम हाथे के रेखा मिट गई साला, देखा जौन हो, चलावत चलावत। तब बाबा, हमरे लड़िका ना होइहैं? लइका यह जनम में ना होइहैं, अब अगला जनम लेवे के होई तोहें। और लड़िका हमरे होबे न करिहैं? ना, ना, अब लइका ना होइहैं तोहरे। अगर गलती से कह जाना है, होई गए, तो वो सरवा गणपुत्र कहवाए। और लइका के चक्कर में पड़ा जी। ए बाबा। हाँ? तू तो चल गिला दूसर लाइन पकड़ ले। मेहररुआ के हमरे लड़िका ना। ओहो, हम तो कही तोहरे लइका ना होत है। मेहरारू कैसे कहा ना? कतो मनइयो के लड़िका होला। अरे, बहुत जने खोई गए हैं। बहुत जने खोई गए? हाँ। अरे, अच्छा, हमरे लड़िका होइहैं, मतलब हमरे मेहरारू के लड़िका होइहैं ना देखा। तोहरे मेहरारू के, अरे बप्पा रे बप्पा, बियाह तू गलत कइले है, बियाह सही में तू गलत कइले है। का कहा था बाबा? हाँ, तोहार मेहरारू बहुत तड़ी पार है। हमार मेहरारू तड़ी पार है? हाँ, अरे ये जनम में तो हमें ना लगत लइका बच्चा होइ जइहैं। का तू बाबा? आपन इलाज करावा। हम आपन इलाज कराई? हाँ, एक काम करा, अब लइका बच्चा के बात बंद करावा, देखा वहाँ ग्राहक आवत है ना। अरे? हाँ, आज दिन लगत बढ़िया हो। तोहार हाथ देखे ना, आज हमार भाग खुल गए। नहीं। हाँ। ए बाबा, हम दक्षिणवा हमरो संती ले ले है। दक्षिणा? हाँ। आवे तो सोचत है ना, आज ठरहिया मंगाई। अच्छा, अच्छा। आज जौन ठर्रइया मंगाई, एक आध जौन पिया जाए, थोड़ा बढ़िया बढ़िया आवत है जौन हुआ। और कै सीसी तू पियत है? बाबा, हम ज्यादा ना, एक आध बाटल मार लेबे। एक आध बाटल उहे हमरो बाटे। अब कइयो दिन से सरवा जौन ना गला सुखान रहा। आज तब तो तू दरिया बदल देत है, ना चला धंधा पानी? नहीं, धंधा पानी का चले जौन हुए। धंधा पानी एकदम ठप होई, पानी एकदम ठप होई गया। का करबे बाबा? बाबा, बाबा, देखा। ई का हो? अरे बाबा, बाबा। अरे हे बाबा, ई माल बा। चुप! अरे मरवाऊगा का? एकरे का हो गया हो? अरे बाबा, अरे देखा। ई रतिया से ऐसे नौटंकी मचाए हो। छोड़ ना, जाए दे। नौटंकी ना। बैठाओ, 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 बैठाओ। बैठे। तो बड़ा गहबर भूत पकड़े हो। भूत पकड़े हो? हाँ। ओ, हाँ। कब से ई खाने हो? छोड़। 2 दिन से। 2 दिन से? हाँ। हाँ, भाई, जेकरे जवानी चढ़ी रहे, तू ऐसे करे। अरे, का भौजाई? का भैया? छोड़। तू लिया जाओ। छक्का चौका मारते रहे रतिया का? को? हाँ। ई मर्दवा जौन हुए, तने चढ़ी जवानी भूत पकड़े के कारण ई जानत का हा? हाँ। जानत कारण का हा? भाई। कारण ई है कि तू जौन है ना, सही ढंग से ख्याल ना कर पावत है मेहरारू के। अरे नहीं यार, ख्याल करीला। का ख्याल करता, ख्याल करता, तैसे अभुआतिन। अरे, रहली ना, गलाली कामे पे गलाली लकड़ी अब हमें बाबा, इन्हें ठीक करा जल्दी। अब बोलावत, अरे, अब ठीक का करे, ठीक कैसे ना होई है? हाँ। ठीक जब जान तो कैसे होई है? कैसे? ये नहीं ले जा, कोक्की में ठीक करे कोई। कोक्की में? हाँ। अरे, एक चीज बताए, तू खाली भैंसा है, देखा भी रहा है। हैं? अगर ऐसे बढ़िया से अगर ख्याल करता ना, तो मेहरारू अभुआत खेलत ना। छोड़, छोड़। का हो? बाबा, लगत है कि बरियार भूत धइले है। एकदम जवन भूत पकड़े हो, नारे में पकड़े हो। नारे में का? हाँ, चुड़ैल है। चुड़ैल है ना? हाँ। तो बाबा, चाहे जैसे इनके ठीक करा। हाँ, ठीक तब करा है खोए। कपूर अगरबत्ती हो। अरे, वैसे देख लेते बाबा, हाँ? कपूर अगरबत्ती क्या करबे? अरे ऐसे यार। एक ठीक करा, दोबारा ना आई तो ली आई, तो ये ना आराम पहले हो। अब बताई जाए ना, जौन एनिया घूम रे, एनिया घूम। रुका रहा, अच्छा, अगरबत्ती लेके आवत है। हमें बोलावत, हमें बोलावत हुआ तो बोलावत है। आवत ही, छोड़। कहाँ? ई कवन या? ई कवन या? छोड़ा। ये बैठती नहीं रे ढंग से। हमें छोड़ दा, हमें छोड़ दा, हमें जाए दा, नदी ओरी जाए दा, जाए दा, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। छोड़ा। जे। जे। छोड़ा, छोड़ा। छोड़ा, हमें जाए दे। अरे, जाए दे। अब हियाँ लेव भी रे, बाबा, हियाँ ना, और ठीक कर दी है। कहाँ का चलवा? एक काम करा यार, जल्दी से खोला, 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 जल्दी से खोला। का खोली यार? हाँ? का खोली? अरे बरवा खोला। बरवा तो खुला ला। बरवा तो खुला, हाँ? हाँ। अच्छा। अरे ले, अगरबत्तिया ना होगा, का बताई, इतना ग्राहक आई है, लेकिन अगरबत्ती ना लेके उठे। का करबा बाबा, तो उबिया जात हो अगरबत्ती। अरे, एकदम उबिया जाए तो का बताई। ए बाबा, इधर। हट, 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 पंडाल में। बैठ चुप मार के। बड़का भूत, बड़का पता नहीं कौन भूत पकड़ लेले है के। अच्छा भौजाई, एक चीज बताओ, तू आ रहू एक दइया, हाँ। तू ना जान, तू अगरबत्ती लगत है, लवंग लगत है, कपूर लगत है। ये तो बरवा पकड़े तब होते। जितना ही रहनी बेथुआ ना, मालूम रात भर चौका छक्का, एनकर बात, ओनकर बात, उखी, रहरी, कुल बात बतियावत रहला। तब घबरा के देखा, रहरी में गा है, नारे में गा है, तू कुल बात न बतिये, तो उनका बात बतिये है। अब पता नहीं का रहल। हमें जाए दा। ऊपरा जो ना भौजाई, अब का बताई, जवानी भूत है। आवा, चला जाए। चला, चला। अरे, कहाँ रे? ढंग से बैठी नहीं। ई हमई के टारगेट में ले ले बाबा। हमार बहुत ताकत है, हमई के टारगेट में। ओहो, सथवई गा रहू तो जो ना टारगेट में ना ले, घाट छोले गा रहू। अरे भाई। छोड़ा रे, छोड़ा मैं। का छोड़ी रे? का रे? छोड़। बैठ चुप मार के। एगो नहीं कि बस के बात पकड़ ले बाबा, इनके साथ में आके फसल है। या बिस्मिल्लाह रहमान रहीम, बंगाल जरिया है, तू कामरू देश घोघिया, मुर्दा की झली, जिस काम को भेजू उस काम कर। हट चंडालिन, बोल कहाँ से पकड़े, कैसे पकड़े है, बताओ। बोल, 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 बोल। ते तो हमें पकड़ ले है। हाँ? अरे, हम वही पकड़े हैं, बताओ के पकड़े रहा थे की? बहुत डेंजर भूत हो लगा था, बाबा के ना जोरत, देख ले बाबा। बताओ, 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 कहाँ से पकड़े है, कैसे पकड़े है? एके ले जा। ले जा रे? ले जाई। एक काम कर, सथवा हमहू के ले चले। काहे कि बहुत दिन से एके जनो देखत है हमहू। का बाबा? वो का दे जो ना, काहे पकड़े है, बता? हम मंगली ना देले से। हाँ? हम मंगली ना बहुत सही करे, बहुत सही करे, पकड़ ले। हम मांगत रहे कहिए जो ना, बहुत नौटंकी करे रही। ना देले से। तू के देख ले का बाबा? नाही, हम ना देखे। ई का था जो ना, का मांगे रही है? अपने खात रहे, हम मंगनी, हमें ना देले से। का खात रही है? गरी खात रहे। ओ हो हो हो, गरी के चक्कर में जो ना बतावा, इतनी भरे जवानी में तो पकड़ लू। ओहो। यो ना देला, यो ना देला, सब अरे, तो हमें पकड़े के चाहिए, तोरे दम रहल तो। वो नहीं पकड़ता, नहीं का कर पकड़े है? अरे, हम मनसेधू है तो मेहरारू पकड़ब ने। हाँ? हाँ, मतलब अपन जोड़ी बनावत हो। हाँ। हम ले जाबे। ले जाबा? हाँ, ले जा। बहुत बढ़िया, ले जा। धरती के बोझ खाली होए। बहुत दिन से जौन है ना, ये गाँव में जौन है ना, बहुत आतंक फैलाए रही है, बहुत झगड़ा करत है। ई? और का? एक दिनवा जौन गए गाँव में ना ओझाई करे। अरे, तो तू देखत है, एक बतियावे में भी आ ले राजू। अच्छा, पहले ले उ भी अच्छा, बाबा, हाँ, पहले हाँ, लेके ठीक करा। ठीक कर दी। ए, कहाँ कहाँ दे रहू? हाँ? कहाँ कहाँ दे रहू? जहाँ जहाँ मंगले रहे, तहाँ तहाँ देला। अच्छा, गरी यानी कि तोहे ना देस ना? नहीं, हम बसवार खड़खड़ौली, हमें ना देले से। ना देस? हाँ, ना देले। बहुत बढ़िया करे, धक चापा ऐसा खत्म हो जाए। एके ना? हाँ, एकदम अर्रा धक चापा। अब साटम तो हम चाप दी, उलट जा। ना, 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 नहीं, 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 हम एकदम छोड़ के, एकदम तीरे के आवा, नारे के आवा, एकरे बाद जौन हो ना, मरी माई से लेके बरगुदर तक के जितना है, कुल आवा। लेके ले जा। हाँ। ले जाई। ए बाबा, हमरा अब बहुत होई कि तोहार जो ना, अब एक काम करा, अब धीरे से उतर जा ना, तब वहाँ जो ना बोलाऊ, बोलाऊ बाबा जौन हवे, बरम बाबा के वहाँ धय कर राज चपिया जौन हो चली जाबू। चला, आवा उतरा, उतरा फट से नी। ए लात में गर्मी, सर में चक्कर, हाथ गोड़ में जलन, सुत्ते में तारू चटका, हट चंडाली। छोड़। चल, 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 उतर, उतर, फट से उतर। बड़ा जोर हो। भूत प्रेत है ना भैया, ये उतर, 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 चल। चल, आजो, आजो, आजो। आओ, आओ, आओ। आओ। लेके जा, लेके जा और तनिका सम्हारा, जवानी गर्मी है अभी, जाना? जवानी गर्मी है, जौन नार डाकत है ना, इन्हें तई सम्हारा, नार और जौन डाक न पावे। लेके जा, ठीक कइ दे। और हाँ, मुर्गा एक थे, हाँ। बोलता, जौन बोला है। ललका कि गोरका? नाही, ललका। हाँ। ललका मुर्गा ले आया। उजरका ना चली बाबा? उजरका ना चले, उजरका देवता जौन हो ना गुस्सा जी। अच्छा। ललका मुर्गा ले आया। तो खुनवा ज्यादा रही। अरे हाँ, खुनवा तो निकलबे करे। हाँ। और दुई शीशी दारू, और नेबुआ, जायफल, कपूर, कुल लेके आया बिहान। छोटका नेबुआ कि बड़का वाला? हाँ, बड़का हो तो बढ़िया हो ना। अच्छा, एक इतना बड़ा मिलेला ना, तो वो बड़का वाला ले लिया, जो एक इतना बड़ा मौसमिया मत डाला। मौसमिया मत डाला। अरे, तो का पूरा गाँव बाटे, खाओ, खाली देवी देवतन के देवे का छोटका नेबुआ लिया आया। अच्छा। दीदी, ई क्या? ई लेऊ बीर बाबा है। ई सबके लेलन ठीक हो जाला सब। तोहू के ले, तू ठिकाई जाऊ। अबे भैया, लिया के जाए ना, और व्यवस्था कर बिहान आया, हैं? अच्छा। तब एकदम ठीक हो जाई बाबा, पक्का? एकदम ठीक हो जाइए, फिर दोबारा कौनो भूत न पकड़िए, अब खाली मनई पकड़िए। अरे कायदे से बैठ जा गुरुवर, कायदे से कल्ला, अब तो ठीक ठाक हो ना? उठ, उठ। जा। राम, हाँ। का भला? कुछ ना भरा, जा। चलाओ। हाँ? लेकिन माल बड़ी गजब कराई है।